एक रही देवरान जेठान, दोनों जनी से बहुत पटत रही। लेकिन संजोग से ना देवरानी के लड़का रहा, ना जेठानी के लड़का रहा, दोनों जनी के लड़का ना रहा। तो सब जगह देखे तो सबके चारों कहीं, "हे बा दीदी," कही, "का?" कहीं, "चल तू गंगा नहाए आई।" कहीं, "चलो नहाए आई, का करे के बा?" तो नहाए गए तो गंगा के किनारे अवसान माई के दुरदुरिया होत रही। तो दोनों जनी देखी दूर से, ऐसे मनई कोनो पूजा देखत है, तो दूर से निगाह लगाए रही। तो वो सब कहीं, "बहनी, काहे हो, तनी दूर से आवा, बैठ जा, देख ल्या, सुन ल्या।" तो गई देखी, जब तक भय पूजा पाठ भय, तब तक वो देखी ओखी। जब पूजा पाठ भय, पूरा देखी के, ओकरी बाद ये आपन कहीं, "बहनी, ई बताई दे कि दुरदुरिया केथा ताई होत है, मतलब कौन चीज करत ही माई?" तो कहीं, "माई तोहरे पैसा नान तोका धन देइहैं, तोहरे बिटिया नान बेटवा, नान बेटवा बिटिया देइहैं, मतलब तोहरे पास जैसे लड़के पढ़त, जो चीज मंगबू माई पूर करती।" कहीं, "इतना शक्ति बा?" कहीं, "हाँ, इतनी शक्ति बा।" तो वहीं से चना उठाई दोनों जनी और कहीं, "मान लेते ही कि ले तोहरे सबके आगे मान लेते ही कि हे अवसान माई, जो हमरे दुइ जनी के लड़किया होइ जाए तो हम दुरदुरिया चबवाऊ।" कहीं, "ठीक बा बहिनी।" मान ली। 9 महीना के बाद दोनों जनी के बेटवा भर। अच्छा, बेटवा होइ गया तो सवा महीना के होइ गया। फिर सवा महीना बाद मनई चबवाए देत है, तो देवरनिया कहिस, "हे बहिनी, कि का ना दीदी, देखा इतने मुश्किल से लड़किया मिला बा, चला मऊ तू, आए कहीं कौन आफत ही आए बा, वहीं चबवावे का, चबवाए देबे, तनी पढ़े लिखे दे देबू, थोड़ बड़ा भयन, पढ़े लिखे ना और भय को दे, हर छठे महीना कहा है मुड़ने मा, थामा, मतलब देवरनिया कहा है, कहा है कि चला चबवाए दीन जाए।" कहा है, "अरे कोनो आफत ना, कहीं पढ़ लिख ले देबू कि ना?" अच्छा, पढ़ लिख, कहीं, "अच्छा, अब तो पढ़ लिख ले है ना, अब तो चबवाए दीन जाए।" कहीं नहीं, अब थामा, का ना, एकदम बीच में घुमा नहीं सकती। तो कहीं के पढ़ लिख ले हैं, तो का कोनो आफत आए बाटे? अबे चला, बियाह हुआ करत तो चबवा दे। तो कहीं दूजा भाड़ देवरनिया। कहीं इतना मुश्किल से घरे घरे झुझुआत रहन, केहू बोलावत ना रहा, ताना मारत रहा। और वो नहीं के मांगे हमरे सबका बेटवा मिल गया, और तोहरे रोज नौटंकी आवत बा, तो वो बोलाए के सुहागिन चबवा दे देवरनिया। ये ना चबवा। ओकरी बाद जब इनके बारात वारात सजे लाग, अवसान माई बूढ़ी के रूप में फिर आई डंडा लेके, कहती है, "भुलाई गे का हमका?" फिर भुलाई गे का? लेकिन वो कहीं कि ये बूढ़ा आई गे नहीं, कहीं जाए दे तू, बूढ़ा टूढ़ा चली आवत ही, बियाह ही गौनी ओकर कुछ हो जाए। तो बूढ़ा कहीं, कहीं बहनी हमको कुछ मिले, कहीं का तोका मिले, तू जा, हमार बारात जात बा। बूढ़ा के लागे गुस्सा अवसानी माई के कि इतना मुश्किल से दे हैं, नहीं तो हमका एकदम से भुलाई गए। जब बारात गए और सात फेरा घूमे के बाद इतनी तेज आन्ही आए कि आधा मनई गिर जाओगी। आधा मनई उड़ गए सब ओई बाराते में वो करके। जब सब उड़ गए, दुल्हा उड़ गया और दुल्हा एक ठो गाँव का कुआं रहा, वही कुआं में झोंक दी जाए के अवसानी माई। अब भाई हान तान परा, एगो रोवत गावत कुल हेरे न के जात बा कुआं में हेरे दुल्हा, और कुआं में जाबू तो तोका तोको देखइए, वो तो नीचे उनका डुबाई देंगे। अब वही कुआं में, हाँ, ये रोवत गावत बारात लेके घरे चला आए। और जब घरे चला आए तो आप कर रहा, तो जब कौनो और गली में जाए तो बिटिया के भाई सब ताना मारे, "अरे जाए दे तू, ऐसे रही, बियाह सिंदूरो ना परा और मर गया लड़का, ऐसे ना होती।" बेचारो अपन सहाय रहा नैहरे में। जब पानी भरे जाए सब लड़के, तब तो कुआं से भर जात रहा। कुआं पे जाए पानी भरे, तो जैसे अपन बाल्टी नीचे डारे, तो सबके तो भर भर के अपन लग चली आवे सहेली। आ इनके बाल्टी वो पकड़ के लटक लागे। बहुत देर ले छोड़बे न करे। अब ये का करे बेचारो, बहुत देर हो जाए। तो आई तो महतरियो कही, वैसे सब गांव देश बोलत बा और तोका ताना मारत रहा, तो तू का करत रहा? तू कहा, "नाही माई, हम कुछ करी ना।" फिर मारी गरियाई, कहीं कि तू करतू ना, तो का, कहीं एक जने हमार बाल्टी है, का जने के मुँह में लागत के खींचत बा हमार। तो कहीं ऐसे कैसे होत है? कहीं चला हम देखी। गई महतरियो कुआं पे, तो जब ये तनी बाल्टी जैसे डुबोई, तैसे वो पकड़ लेहन। अब पकड़ लेहन तो उनके निकरबे न करे, तो महतारी थमाई दी रस्सी, "ल्या, तू खींचा, अब जानती आप।" अब वो खींचे तो अब वही बहराई पड़ती है, इतना जोर से खींच लेते हैं। अब भाई कहे, "तू गलत मांगे मत यहाँ।" अब तो कर ली, तो कहीं ये हाथ गोड़ जोरी कि मतलब जे के रिसियाई होए, भाई हमरे बियाहे में कुछ रिसियाई भय, तब्बे तो ई हमरे मतलब ऐसा दैवी आई है। तो कहीं कि जे केहू हुए कुछ हमें मतलब बतावे, हिंट दे, तब थोड़ा ओरदा उहे पर रस्सी पकड़ के ऊपर भए, तो तोसे गलती नाय भय बा, गलती हमरे माई से भवा। माई हमार अवसान मैया के मनाए पे हम पैदा भए हैं। लेकिन उन दुरदुरिया माने रही, वो चबवाई नाय। और चबवाई नाय तो आन्ही लवाई के अवसान माई हमका ढकेल दे कुआं में। इही बाटी। फिर गई उनके घरे खबर दिही, उनके माई आई, फिर खूब मनाई अवसान माई के, दोहरी तेहरी कहीं पूरे नगर के नेवतब। जब नेवती तो फिर बल्टी पे गई जो भरे बिटिया गए तो वही के रस्सी के सहारे वे निकल के आए। फिर आए जो निकल के तो पूरा दुरदुरिया के जब नेवती, ओहमा उहो सोहागिन बैठी, तो वही सेंदुरे से लगाई दी उहे लड़का, उनके बियाह होइ गया। फिर बेटवा पतोह लइके घरे आई, हर बिहफे का दुरदुरिया चबवावे लागी और बुद्धि ठीक होइ गई। तब बोला अवसान मैया की जय। यस तो मन।